हे जिज्जी, बुढ़िया पैसवा तो लिए ही, चलो सड़िया ले आवा जाए मांग के। बुढ़िया देई बहिनी, तुहें यकीन है कि बुढ़िया देई? आय? अरे तोहने का खुसुर पुसुर खुसफुसी लगाए है? कुछ नहीं अम्मा, कहत रहे ना कि हमरे लोग जाइत है और साड़ी खरीदे, तीज के बरत रखे के बा, जाई श्रृंगार के सामान वामान ले आई, वही में से एक एक गड्डी दे दिया तू हमरहुन के। का कही, एक एक गड्डी लेबे तोन्हने? कैसे एक एक गड्डा दई दी तोन्हन के? एक एक गड्डवा हम दई दियब तोन्हन के। तोन्हने तीनों मिले, तीन मिले बाटे। अब तीनों मिलन के एक एक गड्डी दई दी, तो हम कहाँ जाबे? हमरे बुढ़ौती में के कामे आई? तैं का रे ललकी, तैं का नजर गड़ाए बैठी ही? तब से वहाँ बैठी रहे नजर गड़ाए, अब यहाँ आई गए, अभी साड़ी वाड़ी पहिन के कहाँ निकरे है? काहे अम्मा, हमहू जाइत हन सड़िया खरीदे, हम तैयार होई गएन हैं। हम कहेन जाई हम खरीद ले आई, ओके बाद जिज्जी और दखिनहा दोनों जनी जाए खरीदे, हम अकेले जातेन जल्दी से लिहे अउतेन। जा ले आओ, जल्दी से जा, और जल्दी आए, इन्हों जइहें खरीदे। जा उठ, भाग यहाँ से जल्दी। कैसे जाई अम्मा, कैसे जाई साड़ी आने, तू ही बताओ कैसे जाई? कैसे जाबू? मोटरसाइकिलिया नाई है, मोटरसाइकिलिया बैठ के चली जाओ। और का बोला था, पिंकिया के पापा के लिए आई लियो, अगर वही ना हुए पिंकिया के पापा, तो जाओ अपने स्कूटी से अकेले लेके चली आओ, जाओ, केउ बोली नाई। उ बात नाई है अम्मा। तब कौन बात है रे ललकी, आखिर कौन बात है जौन तैं कैसे जाई पूछत है? जा ले आओ, कही तो है, मना नाई करेन है ना। इहे पैसवा हमरे नजरिया में गड़त है अम्मा, पैसवा दई देउ, इही में के एक गड्डी, जाई दु चार जोड़ा ले आई सड़िया नीक नीक, तनी शादी ब्याह पड़ा है, होई जाई काम में से। और का बोलत है, तीजियो निबुक जाई। हाँ, पिंकी के पापा को रुपया देबो नाई करे हैं, कान कहाँ गए। इन्हने तीनों मिले हमरे पीछे पड़ि गए हैं पैसा के। या कन्हा को हम लइके बैठबो करेन। हम सोचेन कौनो नाहीं, लाओ निकार के गिनती मारी, देखी केतना बटोरेन। एन्ने आई गई साड़ी खरीदवावे। अच्छा हले लइ ले, इनमें से 2-2 हजार रुपया जो ले आओ तीनों मिले। रहे देवा मामा, नाई चाही, 500 रुपया ली दिए थी, का ले 500, हम नाई खरीदब साड़ी वाड़ी, रहे देवा, कौन जरूरी बा? हमहू नाई लेब अम्मा। जब इनके लोग नाई लिहे अम्मा, तो इनके दोनों जनी के 1000, 2500 मिलाई के, 500 हमार, 500 आपन संती, 2000 हम्मे दियो, हम जाई ले आई, चाहे केउ जाए चाहे ना। हे ललकी, तै बहुत अकतान है, मने हमरे लोग इंसान ना हुई, तू ही खाली इंसान हो, हमरे लोग कैसे काहे ले लेबू, कौन नाते ले लेबू? हमरे लोग 500 के मारे नाई ली, तो तू जाती 2000 लेके नहीं, एक ठो है और केउ नाई भाई, हमें हमारे हिस्सा ना लेके जाए, खजानी की नहीं। अच्छा जा, दोनों तीनों मिले लइ ले 2-2 हजार, जो जो खरीद लो। जा महीन को बुढ़िया, बुढ़ंचा मरबू पता नाई कहिया, कमाई रखत ही कुल बेटवा के, और देख पड़त है तो भारी पड़त है। चलो जिज्जी, अब का बोला था, पैसा ले लो, चलो अब सब जनी इकट्ठे ले आवा जाए। हाँ, हम अकेले जाए वाली रहे ना, लेकिन देर कई दी बूढ़ा, अब चलो तीनों जनी इकट्ठे और चलो ले आवा जाए। हाँ ललका बहिनी, हाँ चलो, काहे नहीं, तीनों जनी चलो।